दैया, घरही मा रहइँ जेठानी, हाय दैया, घरही मा रहइँ जेठानी। बहिरे के सब कमवा हमहीं से करावइँ, हमहीं से करावइँ, हाँ, हाँ, हमहीं से करावइँ। हाय दैया, घरही मा सोवइँ जेठानी, हाँ, हाँ, हाय दैया, घरही मा सोवइँ जेठानी। हाय दैया, घरही मा रहइँ जेठानी, हाँ, हाँ, हाय दैया, घरही मा रहइँ जेठानी। फेयर एंड लवली अउ पाउडर हमहीं लगाई, हमहीं लगाई, हाँ, हाँ, हमहीं लगाई। हाय दैया, गोबरा लगावइँ जेठानी। हाँ, हाँ, हाय दैया, गोबर लगावइँ जेठानी। हाय दैया, घरही मा रहइँ जेठानी। हाँ, हाँ, हाय दैया, घरही मा रहइँ जेठानी। मखमल रुमाल से हम मुँह पोंछी, हम मुँह पोंछी, हाँ, हाँ, हम मुँह पोंछी। हाय दैया, बोरा से पोंछइँ जेठानी। हाँ, हाँ, हाय दैया, बोरा से पोंछइँ जेठानी। हाय दैया, घरही मा रहइँ जेठानी। हाँ, हाँ, हाय दैया, घरही मा रहइँ जेठानी। हे ललकी! अरे मोरी मइया, ई तो बड़की जिज्जी यहीं आइ गई दादा। पता नाहीं सुन त नाहीं लिहीं। अरे सुन लिहे होइहैं तब्बे बहुत गरियइहैं, बहुत गुस्सइहैं। अरे ना सुने होए तबै ठीक है। अरे भइया बहिनी हरो, हमरे जेठनिया से बतावत ना जाया ललकी ऐसे गइसी, नाहीं तो मोटकी बहुत लड़े। अबहीं सुनिउ ना ललकनो भतार काटो। लियो ले बहिनी, जाहे का डर उहै भवा, ई तो बड़े गुस्सा में बाय मोटकी भतार काटी। ओ हियाँ आइके अलहरा गावत यहाँ ललकनो भतार काटो, भैंसी की आई यहाँ सानी पानी करे बांधे। अरे बड़की जिज्जी देख लिया, सानी पानी खवाए वाए के गोबर पानी सब बहाए देहे ही। तब का करती है भतार काटो हियाँ? कौनो काम काज नाहीं ना? कब्बे से खड़ी होइके हम यही सुनत ही तोहे गौनई, जौन मेर तू गावती है। अरे बहिनी, गौनैया सुन लिहे हैं बड़की जिज्जी, हमारे एक्को करम छोड़िहैं ना, ऐसे बढ़िया कौनो न कौनो बहाना मारे के परे बड़की जिज्जी से। का वहिरिया मुरुन मुरुन करती है ललकनो भतार काटो, कौन मंत्र पढ़ती है? आ का बोलत ही बड़की जिज्जी, कुछ तो नाहीं बोलत ही। कौन मेर गावत रही हो? आय? ऐसे ना गावा जात है जैसे गावत रही हो। अरे बड़की जिज्जी का बताई अब हम तुमसे, तोहरे बारे में नाहीं गायन बड़की जिज्जी, अब कैसे विश्वास दिलाई दादा तुमका? तब का गाई हो ललकनो भतार काटो? आय? जो हमरे बारे में गायू नाहीं तो बताओ, हम गोबर लगाई थी? अरे बड़की जिज्जी काहे गुस्साती है दादा, तोहरे बारे में नाहीं गायन बड़की जिज्जी। हुआँ हमरे नैहरवा में बियाह परा बाटे, हमरे चाचा के बेटवा के, तो हुआँ जाए का है बड़की जिज्जी। यही से गावत रहन बड़की जिज्जी, गौनैया का याद करत रहन। अब बारात सरात हुआँ चली जाए, पाई वाई फैले बड़की जिज्जी, तो गौनई बजनई हुअत, नाच गाना बढ़िया बढ़िया गौनई, तो सिखे के तो परबे करे हमहू का। देखती है बहिनी, ललकी भतार काटी कवन मेर बात पलट दिहिस। जानती हैं हम जानित ना, अरे हम सब जानत ही। हमरे बारे में गाई ही बहिनी, बतिये पलट दिहिस भतार काटी रहे, इनके बताई थी हम। सुबेरे के आई अहियो, भैंसन का सानी पानी खवाए दियो और गोबर पानी बहाए दियो, यहीं आराम से बैठी यहाँ, कौनो काम काज ना कहा करे का। सब भैंसी नहीं सरियम बांधी है वहीं, ना कहीं भतार काटो की लई जाई पेड़ एक तरे निकाल के बांधी हुआँ। यहीं हग मूत के गील कर दई है और अछरा छोड़े के ना भैंसिन के नीचे। किंचित झूर कइ दिए। का ओकर परवाह थोरो बा? अब बांधी है, बांधी है सरियन तो पेड़े के तरे थोरो लई जाबू तू। अरे चुप रह तू बड़की जिज्जी, जात ही लई जाब बांध के पेड़वा के तरा, बस खुश। हाँ ललकना भतार काटो, जल्दी बांध के आवा भैंसिन का, हम चलत ही घरे का। दूसरे जून जाए का है बेरन कतरे बेरन, और तुहू के चले का है साथे। हाँ, हाँ, बड़की जिज्जी चला, अब्बे हम बांध के अउती नहीं ही। आ जात ही जल्दी आयो। ना है ललकनो भतार काटो बहिनी, जौने दिन मौका मिला, चौका मारब तब इनका पता चले। आ ललकना जात जात हम बताइ दियत ही जल्दी आयो। अरे बड़की जिज्जी जा घरे ले पहुँचबू तो, ना पहुँचब तो बतायो। चली बहिनी जल्दी बांध दी भैंसियन का, नाही बहिनी जहाँ दिया लग फिर मोटकी आई जाए तो और गई है भतार काटी मोटकई। चला हो, चला भैंसियो, चला हमरे साथे, चला हुईं पेड़ के तरे बांध दिया, हुईं बैठू मजे से। हियाँ देखतिया गील कइ देहा मूत मूत। कौनो अछरा अछरा हइये नाइन कि तोहरे नीचवा झूर कइ दिया बे। और हुईं चला पेड़वा के तरा बांध दिया, हुईं मजे से बैठू जूड़े जूड़े। लाओ खोली बहिनी रसरिया। ई तो बहुत कस गया है रसरिया, खुलती न नाइन जरि जाए। खुल तो जल्दी खोलत ही। खुल गया रसरिया बहिनी, अब जाई बांध आई। आओ, आओ जल्दी जल्दी। हरी मोरी मैया, ई का देखत ही दादा, ई कौने के भैंसी आए? लावा जौन हियाँ हमरे बबुरिया में बांध गवा। देखत यह बहिनी, हियाँ दियस के झाली रही ही। सब मरमर साफ केहेन हम बांधे के ताई भैंसी का। न जानी कौन भतार काटी लाई भैंस बांध के, न जानी कौने का आए। कयस नाय जनान, जे साफ केहे बा अपनी ताई केहे है। न जानी कौन भतार काटी सोचिस नाय, लाई बांध के बिना सोचे समझे, बिना पूछे पछोरे। से ऊ आई रही, साफ कइ देहे रही, बांध के गए बाय। हाँ बहिनी, सही बतावत हई हम। इतनी तेज हमरे गुस्सा लाग गए है कि हम का बताई। साफ करे के ताई केहू नाय रहा, चिकने पे सब जनी लाई बांध गई। जानी जाइत कौने के भैंसी आए बहिनी, तो का एसकै गरियाइत, एसकै गरियाइत हम कि दोबारा हमारे जहाँ साफ करे रहित, हुआँ बांधे के नाव न लेते। अब तो हियाँ न जानी कौन भतार काटी बांधिन गए है, अब जाई देखी खड़ंजा बांध दी बहिनी। आओ मुन्नू, आओ, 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 आओ। आओ, भाग जाओ जल्दी जल्दी, जल्दी जल्दी आओ, आए रहो जल्दी जल्दी। हरी मोरी बहिनी, देखतिया हाँ, यहू न जानी कौन भतार काटी लाई बांध गए। वहीं तो हमरे यस गुस्सा लाग बहिनी कि हम काव बताई। बताओ बहिनी, हियो देश के घास रही है, सब छोलन बहारन, हियो न जानी कौन भतार काटी लाई बांध गए। यहाँ साफ सुथरा के ही भैंस बांधत रहन, और हुई हुई बांध गए हैं भतार काटिन। हे दखिनाही, दखिनाही, आओ तो उन्हों भतार काटो के बताई घुघटा हो गए। बताओ बहिनी, हमरे घरे से खड़ंजा साफे देखात है, और घुटा भतार काटो वही घर में बाटी, देख नाय पाई के बांधता है के नाय, बोलियो नाय पाई। आओ भतार काटो घुघटा हो तो बताई थी। ओ दखिनाही, दखिनाही, अरे का हुआ ललका जिज्जी, का है? हमसे का पूछती है भतार काटो घुघटा हा? देख तू नाय, वही घरहिन में बाटियो, देख नाय पायो। हियाँ आओ तो बहुत तोहार नजर नाय पड़ी। अरे का भवा ललका जिज्जी, काहे के तनी गुस्सा है दादा तू? गुस्सा काहे न रही, देखतिया है खुटवा पे? हुआँ बबुरिया के मर मर साफ करे रहे, न जानी कौन भतार काटी लाई अपन भैंस बांध गए। और हियाँ आए, हियाँ छोले देखे रही कितनी मेहनत केहेन है, साफ सुथरा केहेन है। और हियाँ न जानी कौन भैंस बांध गए बा, देखतिया है। हरी मोरी मैया, अरे ललका जिज्जी, ई तो सही में न जानी कौन एक भैंसी आए बांधी है। और यही ना रे दखिनाही, बबुरियो के बांधी बा, बबुरियो के। वही के स्नेहा दिया, साफ सुथरा हम केहेन। मजे से न जानी कौन भतार काटी, दोनों जगहिया बांध के बाय भैंसी आपन। अरे कौने का आई भैंस? जौनी बांध के बाटे नी धर के। कौने का आई रे भैंसी आई? हाँक लइ जा जे कहे हुए। जान गए तो हजार गारी से कम ना देबे। अब सही कही ललका बहिनी, अब जे कहे हुए दौड़त आए। देखे तो अउबे करे गोहरावा गवा तो। और यही यहाँ घर ही माँ, देख नाहीं पायो, नहीं केहू गोहरावे जरूरत नाहीं रही ही। अरे ललका जिज्जी, बनावे खवावे, मांजे धोवे में लाग रहन, बहारे बटोरे में। अबहीं के दुई बाल्टी कपड़ा धोए के आवत ही, बड़ी बड़ी बाल्टी। तो कहाँ लखा करी यही वरिया के बतावा? जेकर भैंस हुए चला आवे, अपन भैंस लई जाए, नाहीं तब्बे खोल के हाँक देबे हम। और भाग जाए भैंसिया तो पता चले जे कही हुए। का वाले ललकी दखिनाही? अरे लैला बहिनी, न जानी कौन भतार काटी लाई भैंस बांध गए। देखतिया हाँ, साफ केहेन हम, और मजे से लाई बांध गए ऊ। और जौन बांधे हुए, मिल गए भतार काटी ते एतना ओका गरियाऊ, एतना गरियाऊ कि उहो जाने आज। और ललका ना, का एतना गरियावत यहाँ? हमार भैंसिया, हमार भैंसिया, हम बांधे ही। का करबू तू, हैं? बहुत गरियाइल हो, बोल लिहो। हम ही बांधे ही दुइनो जगहिया। हरी मोरी मैया, इन कई देखा ले लो भतार काटो का। हमरे न जगह मिले ही इनका बांधे का। हे ललकनो, अब जबान संभाल के बात करा, बहुत अति होई गया। कब से हम घर ही से सुनत रहेन हैं, गरियावत यह, बोलत यह, लेकिन कुछ कहेन नाय, लेकिन सुनत सुनत बहुत अति कई दिहु, तब आयन हम। हे लैला, जबान संभाल के तुहू बात किहु, और ढेर रोबायो ना, बताई देत ही। गलती के है, ऊपर से रोबाती हुआ है तू। यस तोहरे दीदम डर नाय ना। दुइनो जगह हमरे ललका जिज्जी साफ करे रही, अपनी ताय तोहरी ताय नाय, चल लाई फैलाई के बांध दिहु। अरे बहिनी, ई काव देखत ही? ललकी कान भैंसिया बांध के आओ, त इहिया झगड़ा फैलाए ले बा। देखत यह बहिनी, झगड़ा करे जुटी है भतार काटो। अरे ललकी, का भवा रे? और देख लिया बड़की जिज्जी, देख लिया अपने अखिए से। बहुत छहात रहू लैलवा का। देखत यह कौन मेरे भतार काटो लड़ती हैं हमसे? तू लड़ती है तो का हम तुमका छोड़ दिया बे? और ललकी, काहे का झगड़ा फैलाए हा? तुमका कहे भैंसिया बांध के आवा तो आए के हियाँ लड़ाई ठाने हा तू आए? ए बड़की जिज्जी, तो है आँखिया के बटन ही आए। देखत यहाँ, कहाँ बांध दी भैंसिया, कहाँ बांध दी? बताओ तू ना। दोनों जगह हम साफ सुथरा के रहन भैंसिन बांधे के ताए। देख लिया, यहू ये लैला बांधे हैं भैंसिया अपन। आ हुआँ साफ करे रहन, हुआँ ये जाए के बांधे हैं भतार काटो। हे लैला, काहे के ताए भैंसिया बांधी हो? ललकी जहाँ साफ के बा अपन भैंस बांधे के ताए। अपन बांधे के ताए, साफ के बा तो है बांधे के ताए नाय। हे बहिनी, इनका मन कोनो भैंसिया उधाव लोग देखा, यहू भतार काटो आई गई लड़े। मैं दुई जनी कम ही रही, जौन यहू आई गई, तीन जनी होई गई, तीन जनी। डराब ना बहिनी, जितना लड़िए बहिनी, उतना ही लड़ब। वहिरिया का मुँह कह के बतावतिया, हमसे निपटा, हमसे। का तुमसे निपटी मोटकनो भैंसिया हो? एक दाँय तुमका ढकेल दे, वैसे भराई परबो। हे लैला भतार काटो, जबान संभाल के बात कर, नहीं तो जबनिया पकड़ के खींच लेबे हम। अरे ललका जिज्जी, शांत रहा, शांत। इनका भरे तो हम ही काफी यही। ये घुघटाहा भतार काटो आई यहाँ लड़े। ये मोटकी गरियावत है और ललकी गरियावत है। तो भतार काटो बुलुक बुलुक रोइहे घुघटाहा। आज आई यहाँ ललकी और मोटकी कवार से लड़े हमसे। चाही जौन कहे, हमारे देवरान जेठान के बात ही आए। तू के हुआ तू लैला बोले वाली बीचे में? वहीं तक का भैंसी के बारे में झगड़ा होत रही, तू देवरानी जेठानी के बारे में आई गई हो बोले। हमरे घरे के बारे में तू की हो तू बोले वाली? हाँ, हाँ, के हो तू बोले वाली? अब तीनों जनी आई हैं हमसे फेटाए। जान लिया हम डराए जाब इनका तीनों जनी का। देखत यहाँ बहिनी आई गई तीनों जनी लड़े। डराब ना हमहूँ। का करबू तू तीनों जनी हमार? आई हैं हमार करे तीनों जनी। आज तीनों जनी एक भया हैं। तीनों जनी एक में लड़ी हैं। ज्यादा बोलबू तो बिना मारे छोड़बो न करब तुहका। आ हमका मरबी रे घुघटाही भतार काटी, आ मरबू घुघटाहा। अरे ललका जिज्जी, बचावा हमका। ललकना भतार काटो का लखत या, मारे का लैलवा मार। ले भतार काटो, बहुत झगड़ा करबू। हम मारब, हम ना छोड़ब इनका लैलवा भतार काटो का। हमरे ऊपर हाथ उठाई ही। अरे हाँ हाँ, मार रे मार, दखिनाही मार और मार, हमहू मारी। अरे ना मारा तीनों जनी।